का रे, बोकरिया गरम हो सारे, हम चल के ठंडवाई। अरे, हाँ? भाग सारे नहीं से। सारे देखत ना है सड़ुआइनी से हम अपने तब हम कहाँ पर चली जा? हाँ? अब चला दादा, दादा, लपट। दे, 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 सड़ुआइन को दे। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया। का बताएं? अरे, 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 ए दादा, अरे। पुलुरवा कहाँ गए तोहार? हाँ? यही बकरिया अरे, त सारे हेरिया कैले भड़कत भैंसिया देखत ना है। कहत है ने बकरिया बहुत गरम बाटे। हाँ? त कहाँ लेके जात है तू? तोहरा यहाँ रहे ये। पुलुरवा ना का? अरे त सरऊ हमरी किहाँ लइके आए है त पुलुरवा का करबा? हाँ? ओके बेच देहे हम। का? अब कुल धंधा खतम कइ देहे हम। तब ई बोकरिया बहुत गरम बाटे। अरे त सरऊ गरम बाटे त लइके जा खाँसी किहाँ, इहाँ का लइके आए हमरे भैंसी किहाँ? और का रे, हम त भैंसा रखी थी ना, त इहाँ का करे लइके आए हैं? अरे वो नहीं सब कहे ना ये, ले जाओ नहीं किहाँ, पी के दादा किहाँ। अरे त सारे तोहरे ना समझ में आवत, हमरी किहाँ खसी हम ना रखी, हमरे किहाँ खाली भैंसा रहेन। तब ई कैसे ठंडा है दादा? अरे त सरऊ, अरे ही ठंडवाई देतन ना। ए दादा पहले सुन। हाँ बोल। पुलुरवा रहे तब ई ठंडा करे। का रे सारे, तै पागल त ना है रे? का रे, कतौ भैंसा किहाँ बोकरी जइहे, बता। हाँ, ले चला ना वही चल। अरे सरऊ, पहले अपने बोकरिया के तू हालत देखा, जवन है ने। चाहे जवन हालत हो, तू ले जाए चला। देखा सरऊ, मारन ना, वहाँ तू सही हो जाबे, लेके जो यहाँ भैंसी, भैंसा के हम धंधा अब छोड़ दे। सारे लेके आई जाथन, पता ना कहाँ से निकरो। वो सब कहे ना, पी के दादा किहाँ जा। अरे सारे सही है, महा पागल है का? एकर मतलब पी के दादा किहाँ कह देन, त एकर का मतलब हम कहा थे बेच दे हम अपने पुलुरवा ने? देखे, हमार बोकरी चाहे जवन हालत हो, लिया चला पुलुरवा। लिया चली, हाँ? लिया चली रे, हाँ? लिया चली, ढेर बोलबे, चल लेके जो, हटाओ यहाँ से, ले जो। कहाँ जाई तब हम? हाँ? कहाँ जाई? एक काम कर ले, तही ले जो ठंडवाई दे। हट, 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 हट। बोकरी लेके। सारे भड़का, अरे मैया रे, मारे सारे। अरे सारे, अरे मैया रे, अरे मैया रे, भाग रे, भाग, भाग, भाग सारे, भाग रे यहाँ से, भाग, भाग, भाग। सारे भड़कावत हमरे भैंसिया के। होर, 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 जिन भड़क, जिन भड़क। अरे वो बोकरी रही, चल। रह, रह, रुक, कोयर लेके आवत है। रुक जो कोयर लेके आवत है, हम जात है। सारे पता नहीं कहाँ, कहाँ से बकचोद आई जात है यहाँ। अरे राम रे राम। अरे बप्पा जाई लेके आई कोयर ला जल्दी, नहीं तो भड़के भागे लागे। हट। कैसन दीदी, कैसे सूती दुखाए लागो? वह बुढ़ऊ बनवत बनवत सिखाए ले। जीजा? हाँ। कैसे बुढ़वा कहत हो? अबे इतना जवान है, इतना नीक लागत चलत है। हन उ, जौन हो गए। तू न जानबू, आजकल तो फैशन है बुढ़वा कहै के। 60-70 साल का, 80 साल का होइ गए, बस जवान ही लाग हन तो हैं। कितना नीक लागत है जीजा। मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? का जीजा के लोभाई गई हो का? अरे बात कहत ही, लोभाई ना गई। जा यार, मत करन, करन, अच्छा ही। बात का करत हो? कर, हे, मतलब दूनो बहिन के अपने लेके यहाँ बैठी हऊ, भैंसिया के कहे रहे कोयर डाले के डाली है तई, हाँ? ओना ना तनी दूर से अपने घरे से आए हैं तो बोली बतियाई ना। एकर का मतलब भैंसिया वैसे बैठी रहे? जा, जा, तू का करत है? अरे कहा थड़ गई तनका ओहर के, अरे? बैठे, बैठे, बैठे। ये बात है भाई। थकू वकू तो नहीं? कौन कमवा करे थकी? Oh no! करता ये भाई बैठी है ये। तो का करी? जो कोयर ना, जो, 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 उठ। अब भाई घास छोल का आवत है। अब तू का करता है? कहाँ गया रहा तू? अरे घर है भाई, भैंसिया कोरी रहे ना। हमने दोनों मिला गोरे थे, कुछ नहीं है, खाए बो तो घर। भैंसिया कोरी रहे ना, इतना बड़ा जांगर चरावत हन कि तनी कोयर उठा के डाल ना दे। करे, अच्छा ई बता, एखे आई रहा बच्चों पता नहीं कहाँ के बोकरी लेके। भैंसा त हम कुल बेच दे, तब वो सारे बोकरी वाले पता नहीं कहाँ से आई जाते हैं, उही से। खटिया का हिलावत है। तू ही ठंडवा दे होता। हाँ? ए, देखा ढेर का सड़ुआइन मजाक करत हू यार, तू हूँ बतावत हऊ। तो सड़ुआइन तो मजाक करबे करी। अच्छा, त इहे कुल सुनाई बैठी है बुढ़ाई बेरी, जो, जो तो का काम कर। करी, अपना बहन से बतियाई ने। हम तब तक बतियावत है, तै जो काम करिया, जो। हम नहीं जाबे काम करे। अरे राम रे राम। अब आ देखा, हाथ में माटी लगा हो, घास हाँ? छोल के आवत है। अरे तो जो हाथ धो। हमने सोचे इतना जवान है तो कैसे ऐसे, ऐसे हिलत है। अरे तो पकड़ ले, ए, हाँ? हम झलुआ बैठे, ट्रेनिंग बैठे, को समझाए ना आवत है। का ये मजाक करत हो सड़ुआइन, बस ये रह गए। अब हाँ? कैसे करते हैं अपने जीजा के ऐसे बेइज्जती कई जात है? बेइज्जती का करे? हाँ? तू हिलावत और का? है बस बैठ के। का हिलावत है? अपने दीदी के लिए कहत रहे। निकाला गलत हाँ। ना, तू बैठ के हिल्ला था, वो खटिया हिलावत अच्छा, है। अच्छा, हम सोची कहत है का हिलावत है। हे, हे सड़ुआइन, और बताओ, हाल चाल ठीक है? कुल हाल चाल ठीक है। ये कहत रहे दीदी, जीजा में बहुत निक लागत है, तू तो ऐसे पता नहीं का हिलत। अरे निक ना है, हाँ? तनका से ठंडी के नाते कनवा वनवा बांधे है बस, और का। अब तोहई सबके आ जाऊ ना, अब तोहई सबके अच्छा अच्छा जगह घुमाई भी, एक नंबर एकदम। लेकिन है हम ना, तू ये कुल पहने रहा था ना, निक लागत। हाँ? जींस पहने सही लागे। जींस? फटावा जींस, फटावा जने पर फाट रहा था। जींस और टी शर्ट और है जौन मुड़ सुड़ में बांधे कुल निकाल के। गहनी सिंगार बाल कटा, खाली दाढ़ी अपन सेटिंग कराई ला। हाँ, सही में? हाँ। और रजत तब तो आज से हीरो बन जाब ना सड़ुआइन हम। हाँ। हाँ। अरे, अब जाते ही हम हीरो बनब। तै जो, तै जो, भैंस देख, भैंस देख। पहले तू जा कोयर नावा। हाँ? तू कोयर नाइक बना, जा उठा। अरे राम रे राम, कोयर नावा। हे, ए सड़ुआइन, कहाँ गए पीके दादा? अरे दादा, जल्दी चलते हैं। कहाँ चली रे? बोकरिया मार गरम बा, जल्दी चला, जल्दी। अब तोही हम ठंडवाई सरहु। करे, बोकरिया गरम हो, सारे हम चल के ठंडवाई। अरे, हाँ? बात करी नहीं से। सारे देखत ना है, सड़ुआइनी से हम तब अपने हम कहाँ पर सीधे जा? हाँ? आवा चला दादा, दादा, लपट। दे, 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 सड़ुआइन दे, दे, दे। गोजी लेके मत चला, ऐसा ही चला। भाग सारे। ऐसा ही चला। अरे सारे, तक पागल हो गल तो ना है रे, हम चली ठंडवाई। क्या बकवास कर रहा तू? कह दे हम अब भैंसा भैंसी काम छोड़ दे, जो यहाँ भाग, भाग सारे नहीं ते। आ जाते पता नहीं कहाँ से। भैंसो भैंसी काम करत रहा का तू? अरे सड़ुआइन मतलब समझे तो ना है तू। पता नहीं कहाँ से आवत हैं भैंसी वाले, तो अइबे ना करते हैं, सारे बोकरी लेके चला आवत हैं। हम सोचे तू भैंसा भैंसी काम करत रहा। ये जहाँ जौन जाने रहे वहीं आए ना। हाँ, ई तो सही कहत है। अब वहाँ बड़का पोस्टर लगवाई देब कि भैंसा यहाँ ना अब हम। नाराज भैंसा की ई वाला बिजनेस बंद हुई। हाँ, हाँ, ई बिजनेस बहुत सही सड़ुआइन। ये सड़ुआइन, तब तू पानी वानी पीऊ कि नहीं? लिया के दे रहा पनिया। अरे दिही नहीं? हम तो घर चले गए रहे, घर अब तू है ना। अरे बाप रे, कहो सड़ुआइन, इतना टाइम से आओ, तू ही सब जाए के ले ले चाहत रहा ना, का करे बैठी रहू, हाँ? और आए के बाद भी नहीं पूछी तै कि हाँ चला पी ले जा पानी। तू ही हमने लखत रहा, हमने सोचा तू आई। अच्छा, चला, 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 उठा तू सब, तब तो सब आज पानी वानी पी ले, ओकरे बाद खाना वाना बने। आज पानी पी ले? आवत है तो दिमाग खराब बैठ के। कैसन आज पानी बिहान न मिले? अरे मतलब पी उला, बिहान से चलब तोहे सबके घुमाए खूब आपन अरे दीदी है, ते कैसे सुतत ही इनके संगे, कितना देर हिलावत है दिमाग खराब करे। अरे आजकल हिलावे वाले आदमी सबके पसंद रहत हैं, तोहे ना पता का? हम घरे रही थे, हम घरे रही थे, हाई बगीचा में। ए, ई सड़ुआइन का है, तोहरे मइये के लड़की है कि दूसरे के है रे? हाँ? दूसरे कोई जाई। तब देखा थे कैसे बोलत है तू, ये कैसे बोलत है? वैसे तू बतिये बोला था, वैसे हिलता ही है तो बोल। अरे चल अच्छा, ए सड़ुआइन चला, चला पानी वानी पी ले जा, चला, चल उठ, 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 उठ। हम नहीं का उठावत। अरे तहूँ हाथ गोड़ धो ले, चल, चल, उठ, हाथ धोई, भात नहीं, नहीं, अब हम स्वस्थ है। नहीं स्वस्थ ना हो, चल। अरे चलती न, उठ, उठ रे, चल, आज हमार सड़ुआइन आई, मजा आ जाए आज। उठ, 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 चल, चल, चल। हम लिया जा, लिया जा संगे। हाँ? का बा? हम लिया, हम उठत लिया। हाँ, चला, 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 सब जने पानी वानी पी ले, ओकरे बाद चल।